अरे चंपा, का बात है? पेट वेट तो नाहीं पिरात है तोहार? हमार पेट वेट नाहीं पिरात है, जाने हो, हमार जीव पिरात है। यार, हम तो ई नाहीं समझ पाइत है, जीव ठीक करे वाले कौन डॉक्टर हुइहैं? एक बात तो सुन लियो, मजाक हमें बिल्कुल नाहीं पसंद है, जानो कि नाहीं? अरे यार, का बात है, कुछ बतइबो? ना तोहरे माथे बिंदी है, ना तोहरे मांगे में सिंदूर है, ना तोहरे हाथे में चुरिया है, ई कवन भेषभूषा बनाए हू? यतना तू सज धज के एतना बढ़िया से रहत रह्यू, दूरवे से लौकत रह्यू, ई तुहें काव भय बाय? अब हम तुहें संतोष कइ दिहन, जानेउ, जाओ, अब तुहसे हमसे कौनो मतलब नाहीं है। यार देखो, अब बहुत होई गए, बताए दियो चंपा, जानेउ, अब बहुत होई गए, गुस्सवे लागत है हमरी। ई बताओ तू, हम कानी खोतर हई, बेकार हई, बदल गएन हम, मोटाई गएन? मने बताओ, हमें कौन चीज में कमी बाय हमरे में? अरे नाहीं यार, तू बिल्कुल टापम टाप हयू। अरे तू नाहीं जनतिउ, भैया बाबू लोग सारा दिन मोबाइलिया लेके तोही देखे रहत हैं। भैया लोग तो हमें देखते हैं, लेकिन तू आजकल कहाँ देखत हो, ई बताओ हमें। यार, अब चंपा, तू एक बात बताई दी तुहें, तोहरे विश्वास नाहीं परी, हम रहिया चलित है ना, तो तोहरे ही कल्पना में रहित है। इतना हमरे गोड़े में ठेस लाग गा है, देख लियो, यक्को ना साबित है। तोहार ना है, यक्को साबित नाहीं है ना, तोहार ई पाप हुए, तोहार अत्याचार हुए। हे भगवान, अरे यार, तू बतइबू ई कि काव महाभारत शुरू कइ दिहे हो? कुछ बतइबू कि नाहीं? कुल बात तू सस्पेंस में राखत हिउ। वाह, वाह, वाह। तू बात नाहीं कौनो सस्पेंस राखत हो, तू कुल हमें बतावत हो नाहीं। अरे यार, लागत है बराबर बा, अब हम नोच लियो, पर अब हम पगलाई जाब, पगलाई जाब हम। बताई तो दियो का बात है। आजकल तू कहाँ गायब रहत हो, ई बताओ पहिले हमें। कहाँ हम गायब रहित हई? हाँ, कहाँ गायब रहित है? या बनवारी भैया कहूँ कहूँ बलाइ लेत है तो चला जाइत है उन्हीं के संगरी। बनवारी भैया के सथवा जब तू जात हो तो वन्ने बैठाए के तू कहाँ गायब होइ जात हो? कहा तो 5 मिनट में आइत है। आय, हम कहाँ गायब होइ जाइत है? अरे बनवारी भैया खुदे हम बैठाए के 5 मिनट में कहत है, "तू बैठो 5 मिनट, हम अब्बे आइत बाटी", वो खुदे गायब होइ जात है। ऐसन है कल्लू क मौसिया, हमें सही सही बताए दियो, तोहार कहाँ आजकल चक्कर चलत है? ऐसा है ना, जब से तू आयु है ना, शुरुए से हमार कहूँ चक्कर नाहीं रहा। यक बात तू यका जान लियो। आय, ई कौन बात हुए? जब से हम आए हैं शुरुए से तोहार कौनो चक्कर नाहीं रहा। अब बताए दो कल्लू क मौसिया, नाहीं बहुविध झगड़ा होई, ई जान लियो। अरे यार चंपा, जब कौनो बतिये ना है तो का बताए देई? अच्छा, एक बात तू हमें बताओ, जौन हम लुकवाई के, चोरवाई के धरे रहन कुल पैसवा, वो धीरे धीरे कहाँ गायब होत है? अरे यार, अभी नाई बतावे लायक चीज हुए यार, हर बात थोड़ी ना बताई जात है। नहीं, नहीं, रहे दो, तू कुछ ना बताओ। हमें बनवारी भैया कुल बताइन है, कहाँ तू समोसा लेके जात हो, कहाँ जिलेबी लेके जात हो, कहाँ पेठा लेके जात हो, कहाँ मूंगफली लेके जात हो, कुल पता है हमें। जेवर गहना तू कुल गढ़ावत हो। अच्छा, अच्छा, अब हमरे समझ में आवत है कि हमरे घरे बनवारी भैया आवा रहे। एक काम करा करो ना, जब बनवारी भैया आवा करे ना, तब तू घर में चली जावा करो। काहे? तोने कुछ हम जानी ना पावा करी? अरे यार, वो ठीक मनई नाई है यार, जानियो। नाई, नाई, वो जब ठीक मनई नाई है, तो उनके साथ तू का करे पकड़े हो? उनके साथ छोड़ दो। अरे यार चंपा, तू बात नाई समझत हो। हमरे लिए तो ठीक है वह, लेकिन तोहरे लिए नाई ठीक है। काहे से कि वह चरित्र के बहुत बढ़िया आदमी नाई है। नहीं, तू तो बहुत ठीक है हो ना, वह खराब है। काहे से कि तू लेके पुरभाग घूमत रहो, जैसे हम गाँव में आए हैं तैसे सब हमें बताइन है। दूसरे के बेकार कहे ना, अपना तू नीक नाई होई जाबो। बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा। बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा। बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा। हाँ, हाँ, आओ, आओ, तोहरे जैसन दोस्त हुए ना तो दुश्मनी के का जरूरत है? बस, अरे, का होइ गे रे? भांग वांग खाई लिहे का? नाहीं, नाहीं, तू आए के सुबहिये से काव कहि दिहे बाट्यो कि ये फूली बैठी बाटी सुबहिये से? हम काव कहि दिहन है? हम तो कुछ नाहीं कहन है। अब हाल चाल पूछत रही कि कहाँ यह साइत गायब होइ जात हो दूनो जने, तो हम कहेन भाई सुखे हुए, कहूँ बैठ जात हैं यहर वहर, कहूँ गायब होइ जात हैं 10-5 मिनट खातिर, कहूँ चला जात हैं तो भाई इंतजारो करे के परत है 2-4 मिनट का, त्यों हिम their होइ जात है। हम तो नाहीं कुछ कहन वहन है, और काव कहन है? नाहीं हम कहाँ गायब होइ जाइत है, कहूँ गएन है तुहें छोड़ के? अब भाई हम काव कही, अब भाई हम कुछ कहि दियब तो होइ जाब हम बुरा। वो इतना जौन जिलेबिया लेबिया लिहे रहे हो, कहत रहे हो बस रुक जाओ, बस 10 मिनट में आइत है, जेका दिहे रहे हो, तो जानो पतरकी के नौवा लिहे रहे हो। अब भाई देखो, अच्छा नाहीं लागत है, 1 किलो जिलेबी, पता नहीं और कान काव, कान काव लिहे रहे हो। तो हम कहेन भाई बताई देई, कंट्रोल रखे ना, अबहीं तो जिलेबिये हो, पता नहीं कान काव, कान काव दियत हो, नहीं और कुछ लइके तू कहूँ जाओ। ये भैया एक बात बताई, रामो राम सही बात बताई थे तुम्हें। 1 किलो जिलेबिया तो लिहन, लेकिन मारे कुल हमरे भूख लाग रहा। हम कहेन अब्बा तुम्हें बताई तो आधो आध तू धमक दियबो जल्दी जल्दी। कुल बड़का बड़का छतवाओ, हम पाइब कुछ नहीं। तो हम पतरकी नौवा लइके वही नलक बगलिया गएन है, कुल अकेले धमकेन है। देख ले हो मैडम, तोहरे पति देव कैसा हैं? बताओ, ये जिलेबी खातिर झूठ बोल दीन हमरे संग, जिलेबी नहीं शेयर कर सकते हैं ये। और तोने कहा था जाए पतरकी के दे के आई थी, अब ये झूठ बोलिन कि सही बोलिन, हमरे समनवा तो रहिन नहीं भाई। अब बताओ, हम तुमसे बताए दिहन तो कोनो गलती किहन? हम का जानत रहन यार, बाती बतंगड़ तू कही देबो यार, तनिक भर जिलेबी नाई दिहन तुहे तो। अब भाई देखो, तू चाहे जौन करे हो, लेकिन हम यह घर के बुराई नाई सोचित है, हम हमेशा भला सोचित है, ठीक है? यही के नाते हम इन्हें बताए दिहन। देखो भाई, आज जिलेबी की बात है, बिहान और कुछ कोनो बात और हुए तो नाई ठीक है। बिहान का कपड़ो लत्ता लइके जाए और काज काव लइके जाए, हम कोनो देखी थई? नाई, नाई, ठीक है, तो हम ही काहे तोहरे घर के बुरा सोची ना, तोहरे घर का हमहू भला सोचित है। चलित है भौजी से पूछित है कि भौजी तोहार जौन पतिरका पैलवा हेरान है 15 दिन से, वो कहाँ हेरान है? चलित है हमहू उनके लगे तब हम। अरे हे सारे हे, बात यहीं खत्म, न तय हमार कहो न हम तोर कही। जाने, और चल तोका आज हम लौकी के पकौड़ी खियाई थे, मजा आई जाई चटनी के साथे खाए के। चलो भैया चली, कहाँ चले के? चौराहे पे चली? अरे चलबो कहाँ, चंपा पे बनई है, खावा जाई और कहाँ। हे भैया हे, चलो हम तुम्हें खियाई दी, लेकिन तू हमार घरा छोड़ो, हमरे घरे ना आओ। हाँ तो सुन लियो, पकौड़ी हमहू खाती आओ चाही। सरऊ नहीं के भुलाई गया, भौजी भौजी कहि के बैठा रहत रहे चौखट पे। अब पकौड़ी ये पता नहीं काव काव बैठ के दाबत रहे हो। आज हमें कहा तो हमरे घरे ना आओ। वो तो भौजी के मारे जात रहन, भौजी खियावत पियावत रही। तू कब चाहत रहे हो कि हम तोहरे घरे आई? अच्छा ठीक बा, तोहरे दोनों जने जाओ पकौड़ी खाए, और बनवारी जीजा कोनो बात होई तो बतावा करो, इनके बात में ना आयो। हाँ, हाँ, वो तो हमार परम कर्तव्य है।